दोस्तों नमस्ते, प्रणाम, स्वागत करते हैं आप सभी का अपने चैनल में। दोस्तों, लेकर आए हैं आज हम बहुत ही बढ़िया, बहुत दर्द भरा, बहुत बहुत ही दर्द भरा बेटी के विदाई गीत, दहेज गीत है। एक दहेज के ऊपर है, जैसे दहेज खातिर आज दहेज समझ ले एक बीमारी हो गयल है, बहुत बड़ा रोग हो गयल है। जो गरीब के बेटी हैं, बिना मौत मारल जाथिन, ससुराल में रोज जलावल जाथिन, भगा दियल जाथिन, छोड़ दियल जाथिन, बहुत सारा प्रताड़ित कइल जाथिन, बहुत सारी अनेक अनेक प्रकार से सजा दिहल जात है बहन बेटी के। तो वही के ऊपर एक ठे गाना लेके आयल। एक बेटी अपने ससुराल में बहुत तकलीफ झेलत है और अपने पापा से रो रो के गाना के माध्यम से बतावत है कितनी सारा तकलीफ है। ये गाना है धर्मेंद्र भैया के। धर्मेंद्र भैया के गाना हमके बहुत अच्छा लगल, हम सुनी तो बहुत अच्छा लगल और इतना दर्द भी भयल। और वह गाना के अपने माध्यम से अपने ही सब्सक्राइबर लोग के, अपने यूट्यूब फैमिली के दिखावल चाहते हैं कि मतलब ये दहेज एक रोग हो गयल है और यह प्रति से बहन बेटी कितनी तकलीफ में है, कितना तकलीफ होत है। एक बेटी रो रो के अपने कैसे गुजारिश करती है और कितना दर्द हो बेटी के, अपने ससुराल में कितना दर्द झेलत है, घर वाले कितना तकलीफ देते हुए अपने गाना के माध्यम से सुनावल चाहते हैं। गाना कैसन लगी, कमेंट में जरूर बताइए। जौन भी कोनो गलती भइल होई, ओके हम सुधारब। और हमरे गाना के भर भर के आशीर्वाद दिहा, बहुत सारा शेयर करिहा, बहुत बहुत ज़्यादा देखिए, बहुत सारा दुलार प्यार दिहा। काहे से तोहर लोगन के दुलार प्यार खातिर हम बहुत परेशान है, तो अपन दुलार प्यार भर भर के द्या और सपोर्ट करा, हमें आगे बढ़ावा। हम एक छोटा से कलाकार है, अपने गाना के माध्यम से आप लोग के मनोरंजन करेला। तो इनकी हमरे गाना के आनंद लेते हुए हमरे गाना के ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, ज़्यादा से ज़्यादा लोगन देखा और जितना हो सके उतना सपोर्ट करा हमार। धन्यवाद। ऊंची ऊंची बखरी, ऊंची ऊंची बाटई पापा ससुरे में बखरिया, अरे ससुरो कई महलिया, हमें खातिर भइल बाटई जेल हमरे बपई। ऊंची ऊंची बाटई पापा ससुरे कई महलिया, अरे ससुरे कई महलिया, हमें खातिर भइल बाटई जेल हमरे बपई। अरे हमें खातिर भइल बाटई जेल हमरे बपई। जवने बिटियावा के घमवा ना लगई दिहला, घमवा ना लगई दिहला, उहै बेटी दहिया अगिया जरई हमरे बपई। अरे उहै बेटिया दहिया अगिया जरई हमरे बपई। अरे उहै बेटिया दहिया अगिया जरई हमरे बपई। देखी के बिपतिया बिटिया फटी जा करेजवा, अरे फटेला करेजवा। आज पता चलल का होत है दहेजवा। अरे आज पता चलल का होत है दहेजवा। देखी के बिपतिया बेटी फटत है करेजवा, अरे फटत है करेजवा। आज पता चलल का होत है दहेजवा। आज पता चलल का होत है दहेजवा। जनवा बचल बहिनी पिछवा पड़ल बाटई चोर घतिया रे बहिनी। जनवा बचल बहिनी पिछवा पड़ल बाटई चोर घतिया रे बहिनी। संगवा हमके लिहले चला घरवा मोरे बापैया। संगवा हमके लिहले चला घरवा मोरे बापैया। जेई संगवा नाही लेई चलबा मोरे बापैया, अरे संगवा मोरे बापैया। होई जइबै हम स्वर्ग कई तरैया, अरे होई जइबै हम स्वर्ग कई तरैया। काहे के विधना देला बेटी के जनमावा, अरे बेटी के जनमावा। जेही घरा बेटी देला, देला नाही धनवा। जेही घरा बेटी देला, देला नाही धनवा। लसिया जरावे खातिर भेजी दीहा लकड़ी, अरे भेजी दीहा लकड़ी। संगमा अपने लिहले चला हमके मोर बपैया। अरे संगमा हमके लिहले चला हमरे मोर बपैया। संगमा हमके लिहले चला घरवा मोर बपैया। धन्यवाद दोस्तों, बहुत दर्द भरा गाना है, गाना पूरा सुना। जितना ज़्यादा हो सके दोस्तों, उतना ज़्यादा शेयर करा। काहे से दहेज के बात है दोस्तों, बहुत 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 दर्द भरा गीत है, दिल दहला देने वाली कहानी है। बहुत ज़्यादा ही सत्य होत है, बहुत लोग मारल जात हैं। तो हमरे गाना के फुल वास्ते सपोर्ट करा और ज़्यादा से ज़्यादा लाइक, कमेंट, शेयर करा। यह गाना के जितना ज़्यादा हो सके उतना शेयर करा, उतना ज़्यादा वॉच करा कि लोगों में, मतलब, ये गाना के शेयर हो जाए के चाही, दूर दूर तक लोगों को पता चले के चाही कि बेटी सबके, केहू के भी बेटी हो, गरीब को हो, अमीर को हो, सबकर बेटी बेटी होनी। और हर बेटी, हर बाप के हक होला कि अपने बेटी के कन्यादान करे, और कन्यादान करे तो हर बाप सोचला अपने बेटी के थोड़ा अपने से बड़े घर में करी। तो बेटी बिन मौत ना मारल जाए दोस्तों। यह नाते यह गाना के जितना हो सके उतना शेयर करा। धन्यवाद।